अबे ये बैठा है, दुबला है। उठ बे, चल। अरे, पता नहीं, देखत ना आया, चीन्हत ना आया, के आया? अबे ललउआ तो। का बे? ए, सारे इतना बड़ा चोर ना होइ गया है। हाँ? समझे? केहू छेड़ी बुकरी छोड़ लावा। चिंदी चोर कहूँ के। छोटा मोटा चोरी करता है, ऊपर से दादागिरी दिखावत बा। ठीक है, सारे के पता ना बा हमरे तोरे बारे में। हाँ? अरे, तो दाग देब ना, तो फिर निपट जाबा। सुन, यहाँ आओ। हाँ, बताओ। तो सुन, अबे देख, 5000 रुपये साइकिल लहाए है, एकदम सेट करे, चाप दे है साइकिल में। एक हफ्ता जुगाड़ हो गया है। जान ला, 5000 रुपये अरे, छोटा मोटा चोरी करता है, कहूँ देखत है, केहू बकरी छोरत है, केहू के साइकिल छोरत है, केहू के घर लूटत है। ए, छोटा मोटा चोरी के कितना कमा लेत है बे? चोर बना तो हट गया तू, सब यही अरे यार, भविष्य में हम सब बहुत बड़ा चोर बना, टेंशन काहे लेता? कुछ न कई पाऊ चोरी करे। अबे देखा, छोटा मोटा चोरी करते, देखा बड़ी बड़ी चोरी करा। पेपर में कल देखा नाम आए, कल परसों देखत रहा ऐसे कैसे। अरे देखा है, कल परसों दिखाई हल्के में ले यार, देखत है, बढ़िया जूता सूता पहिरे, तू सब का भीख मंगा यार जनबा। अरे चलते, ऐसे तो यार चोर चंडाल से नहीं मुलाकात। भागा यहाँ से। चलो अपना सब। चला यार, खाए खाइए नहीं आए। नहा के सारे तड़के गुंडाई करते हैं। कब है? चला, चली। पूरे गांव में बिके जाए ना तो। चला, कहूँ बड़ा चोरी प्लानिंग करी, हियाँ बैठा तो प्लान करा जाए ना सारे के। साला तगड़ी कोनो मचावा जाए कोनो। और ललऊ, का हाल है? ठीक है यार। और बतावा? अरे यार, बड़ा मजा ना। जमाए है यार। अरे जमाए तो ही यार, मुले साला यार, एक चीज दिक्कत यार होइ गया यार। का बा यार, टेंशन? काल अपने बेटौना खातिर आखिर रेंजर साइकिल निकलवाए यार। वो यार साइकिल साला यार कोनो चुराए ले गए ने यार। का बात करता, चुराए ले गए? यार, कैसे रहे साइकिल के तोहार? साइकिलिया काली काली रही है। गद्दिया लाल लाल रही ना? हाँ, लाल लाल रही। रेंजर रहे का? हाँ, हाँ। मुले यार, लल्लू करे तोका सब कैसे पता है यार इस बारे में? यार, अब ये तो गलती हुई है। बहुत बड़ी गड़बड़ हुई है यार। हाँ? हमको सब पता ही ना रहा यार, तो आए हम सब कौन से दे बेच? यार, हम गए रहे बाजार करे, हम कहीं नई साइकिल जाते बाजार अरे यार, करे। बेच के जाकेट वाकेट लग गया, पैर के घूमत है बढ़िया। अरे यार, तू सब ऐसे करे यार, हमारे यार, पता ही ना रहा यार, टेंशन नहीं, ऐसे ना करी। खाए लगे ओकर पैसे जौन रहा। खाए लगे ओकर पैसे। यार, बहुत दिक्कत है। मतलब यार, तो सब सोचे चाहे लाए रहा नई साइकिल की वो। यार, अब देखा, हम दोनों मिला ही चोर। हाँ। इतना सोचित ना है, हम दोनों मिला के जानता है, करना आया है। चरित्र हुआ है तो फिर। वही लिखे ए, तुम कतो हम लंबा घान मारे जाए यार, साइकिल फाइकिल का कर चुरावत है यार। वही तो सोचा था यार, लंबे वाला कुछ हो बतावा। है का तोरे पास कोनो प्लान? बा यार, एक फोर व्हीलर है, काली काली गाड़ी है, बहुत महंगी गाड़ी है यार, वही निगाह हमरो वही पे लगा रहा है यार। बहुत महंगी है। बहुत महंगी गाड़ी है यार। एक बात है प्रेमचंद, हम तो बहुत चोरी करे, दुई चक्का से घूमे, इधर उधर करे, अब फोर व्हीलर से घूमा जाए ना। कौन कलर है गाड़ी के? यार, काली कलर में है यार। काली कलर यार, मस्त बे। सिगरेट पिया जाए, ऐसे उड़ा जाए, जूता अच्छा, तोका कैसे पता है प्रेमचंद? अरे यार, ओका गड़िया हम जब से देखत है, मेरे निगाहे चढ़ी बे यार, गड़िया मुला हमका के मिलत नाहीं रहे ये चोर है ना यार, ये। तू चोर है? हमहू चोर है, मुला के हमको मिलत नाहीं रहे। चोर है, चोर। तब भाई गाँव में शरीफ के कपड़ा पहन घूमे वाले चोर है ने। एक तो जान ला प्रेमचंद। हम कहत ही चलते हैं, देख लेते हैं, बहुत मस्त गाड़ी है, चलते हैं। हमरे सब गैंग में तो शामिल हो जा। हाँ, चला ठीक है, शामिल हो जा भाई। लूट लेवे जा गाड़ी, वाह। चला। मुला एक चीज है भाई, चलो, कुल मुला गद्दारी जिन करत जाए यार, भाई, यार, पता लागे यार, भाई, गद्दारी करत तो कसक बताबो करी, गद्दारी कइ दिया यार, तू सब यार। गद्दारी ना होए, गद्दारी ना होए, सब होए, पूरी गाड़ी लूटा यार। बेचे ना आया, घूमे जाए। चलो ठीक है, घूमे जाए ना। गाड़ी तू चलाया। हाँ, गाड़ी हम चलाऊ भाई। गाड़ी तू चलाया, गाँव हम दोनों मिला बैठा रहा आराम से, गाँव अपने नाम चले सा, ललऊ कलऊ आन प्रेम गाड़ी देख लेबे ना, कहबे गजब की गाड़ी है यार। चला लूट लेवा जाए। चला फिर आओ, चला। चला। जाने हो ललऊ कलऊ? हाँ। ध्यान देहे रहे हैं। हाँ। गाड़ी यहीं काहे करिए, एक जे सोच करिए ना भाई। चाहे उजरकी बाबा उहाओ। और जानता का है? और का? एक जे सोचे उहे करिए, ध्यान ना पता लगे, उ निकल जाए। जौन गाड़ी आवे, उहे उजरकी ऊपर। बस, उहे हाँ, भौकाल मारे का है, कौन जरूरत है? करिए उ जस का लेन देन, ध्यान दे यार। जैसे आजकल ज्यादा चलता है। देखत रहा, ध्यान रखा प्रेमचंद भाई। दिमाग एकदम जान ले, एकदम निगाह रखे रहे, रोड पे रखे रहे, रोड से गाड़ी आए एकदम डायरेक्ट, इसका जान ले तू। टेंशन जिन ला, हम सब बहुत देख, सुनात है का? अरे, तो बाइक है अबे। आए, आए, ध्यान दे। बाइक रही है। ध्यान देत रहा। खोल के देखा प्रेमचंद। देखत ही यार, ही मार देखत है, झपकाई ना पावा यहाँ। निचुबा से देखत ही। हाँ, छोड़। निचुबा से देखत ही चाहिए गाड़ी। यही गाड़िया का बे? सफेद है ना? यही गाड़ी है। इते सफेद की है? हाँ, हाँ, अरे चाहे जवन होए। सुबेतकी से ना मतलब है, काली सुबह से। रुक जाबे यार, ओकर गाड़ी देखा जाए। टेंशन नहीं। रुका। है ना? हाँ। ये गाड़ी उधर किया हमको लागत। बस देखा ही का करत है कि गाड़ी के पीछा कैल प्रेमचंद। हाँ, हाँ। ये गाड़ी इससे अच्छा मौका मिले ना भाई। चला, जाने? कबे? चलो, चलो। अरे, का करे चाह, लूट लेबा का बहिने? लूट ले। अरे यार, रुक जाबा यार, मौका मिले देबा यार, तू जा, जा, वहीं चाह फंसाई ले। ओका देखा पहले यार, उतरे तब तो, नहीं मार दे गोली उली ले होई तो बंदूक बंदूक। ये बात सही कहा। बड़वार आदमी है, ओकरे पास फोर व्हीलर है। हाँ। हमरे पास चिंदी चोर है, हम तू का, हमरे बात हो रहे हमरे परे। सही है, अपने रुक जे का मौका लखा कतौ देखा, ई सार उतरे, तुरंते गाड़ी लेके गायब कर दिया। चलावे आवत ना तोरे गाड़ी? ए, गाड़ी चलाइन लेबे यार। हाँ, ना पता लाग बुकी हाँ के रहा। साला इस जंगल एरिया है पूरा, यहाँ शासन प्रशासन का कोई काम ही नहीं है क्या? यहाँ जांच करवाना पड़ेगा, यहाँ चौकी की व्यवस्था करना पड़ेगा। ए ला लो, कोलो। वो गाड़ी जाती है, ध्यान ओकर दे, देखा गाड़ी कहाँ चला, जाती है। जल्दी चला, चल, जल्दी, जल्दी, चला, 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 चला। हाँ, भाग चला, भाग चला। देखा ला लो, गाड़ी अटाई। देख ले, यहाँ, ये गाड़ी देख ले, नंबर के पहचान, नंबर, नंबर। गाड़ी, गाड़ी, गाड़ी लाओ, जल्दी, गाड़ी, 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 गाड़ी। मोबाइल खींच ले ना। दो चक्कर लाई ले। 2000 का डीजल डालिए। डीजल नहीं है सर। हाँ? डीजल नहीं है, खत्म है। अरे यार, फिर कैसा पेट्रोल पंप रखते हो आप, डीजल नहीं है? आगे पेट्रोल टंकी पे तेल मिलेगा। कितनी दूरी पर है? यहाँ से 6 किलोमीटर दूर पे। 6 किलोमीटर दूर। यार प्रेमचंद, हाँ? यार, ई जात है यार मलिकवा। यार, कैसे होई तो पेट्रोल डलाएस कि ना? हाँ, पेट्रोल वहाँ डलाएस है। हाँ। अरे, हुआँ का डलाए, हुआँ पेट्रोल ना मिलत, यही से जात बा। हाँ? ना मिलत? बैठाओ, चली यार, चला आगे निकला, अपने सब चली यार, जल्दी बैठा। पीछे का करे रहा? हाँ, जाए ना पावे। चलिएगा, आप अकेले यहाँ क्यों खड़ी हैं? हम पुलिस प्रशासन से हैं, हमारा ये दायित्व बनता है, आप महिला हैं, आपका सम्मान करना, इसलिए हमने आपसे पूछा। साहब, आपने पूछा, इसके लिए धन्यवाद। हमारे पति आ रहे हैं ना, हम उनका वेट कर रहे हैं, उनके साथ जाऊंगी। आप जाइए, नमस्ते। ठीक, हम चल रहे हैं। हाँ, हाँ, जाइए सर। ठीक, धन्यवाद। सिग्नेचर तुलसी ले लिया है। प्रयाग चलना था, समय से आ जाते वापस। चलिए, अभी टाइम भी तो है। 2 बज रहे हैं, 2:15 हो रहा है, चलो चलते हैं। प्रेमचंद। गाड़ी तो खड़ी है यार। खड़ी है ना? हाँ, हाँ। ऐसी अच्छा मौका मिले ना। मिले ना, उन्होंने सिगरेट पिए गए हैं, लाई ला, वापस लाई ला, तो कहते लाई ला। चाप मार दा इसे। देखा, चाबी लगी बंद है। गाड़ी है। हाँ, ला, तुरंत ला, ला। चल, जल्दी चल, जल्दी चल। करा यार, प्रेमचंद। गाड़ी अपन के काम करता है। अरे चला। क्या यार तू? सीधा जा इधर। जाए, जाए, जाए तो उन्होंने देखत ना यार, सारी सिगरेट पिए था, पिए थे। बड़वार आदमी साथे ये होता हमेशा। सर, गाड़ी चोरी हो गई, देखिए कोई लेके जा रहा है, पकड़िए, पकड़िए, पकड़िए। पकड़ो, पकड़ो।